का ठीक है, बहुत थक जाइत है हम। हाँ, हाथ गोड़ सब बिल्कुल पिराए लागत है, बहुत परेशान हो जाइत है काम करत करत। तू तो वहाँ मौज करत हो, बढ़िया आराम से खात हो बना बनावा, लेटत बैठत हो अपन आराम से खाए पी के। हम बहुत परेशान हो जाइत है, पूरी दिन में कामे करत करत परेशान हो जाइत है। हम का करी? कौन खुशखबरी सुनाई हो, बताओ तो। अरे वाह, आप भी भेजत हो? ओहो, का बात है, तू तो बहुत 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 बड़ा खुशखबरी सुनाई दियो। मैं काहे से बहुत थक जाइत है यार, बहुत परेशान हो जाइत है। हाँ, अच्छा, लेकिन एक बात बताओ, जैसे घर मा आवत है, अब हम तो मनो गंवार हन, नाई पढ़े लिखे हन, लेकिन तुम तो अतना पढ़े लिखे हो। ई बताओ कि मतलब बहुत सोच विचार के आदमी घरे भेजो, जब घरे आइ जाई हमरे और रात दिन रहे लागी, धन उठावन जानी, हर चीज जानी हमार, तो मतलब ई बताओ कि बहुत सोच विचार के आदमी भेजो। हाँ, हाँ, वो तो सब सही है, वो तो हम घरे रहबे करब, देखबे करब, लेकिन बाई चांस कहूँ ना आई हन या कौनो चीज है तो बहुत विश्वास वाले बढ़िया आदमी। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ओका देखब जैसे होई, अगर रखे लायक रहिहैं तो रहिहैं, नहीं तो फिर बदल दीन जाए और का। चलो ठीक है, बढ़िया है। लेकिन एक बात, रुको, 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 एक बात और, ई बताओ कि जवान तो नाहीं हेरो है? जवान पुरनिया से का मतलब है? काहे नहीं मतलब है जी? अरे नाहीं, ऐसन कौनो बात ना है, लेकिन थोड़ा बुढ़ा हेरे के चाही। जवान जवान नाहीं सही रहत है घरे। कोई कोई के ऊपर विश्वास आजकल नाहीं किया। चलो ठीक है, और का। चलो, हमें तो यही बहुत खुशी की बात है कि जो हमरे लिए आदमी हेरो, नौकर हेरो, कि जैसे हमारा आज से हाथ बटावे लागी काम में, बहुत परेशान है। ठीक, ठीक, ठीक। आए हैं। हाँ, तो घर दूर होई ना, वो तो तू जानत हो कि हाँ पहुँचत होई, लेकिन तो पहुँचत होई, लेकिन अभी आवा ना है। ठीक, ठीक, ठीक। आज तो अतना खुश है जियरा हमार के मना कहत है कि कितना नाची कूदी, कितना गाई डारी, कितना नाच डारी, अतना जियरा हमार खुश है आज हमरे लिए आदमी हमार। चलो, हमरे बारे में अतना कम से कम हमार आदमी सोचत है, हमार हस्बैंड अतना सोचत तो है। मलकिन, घर आए हुए मनो, घर आए हुए। बताओ, पता तो सही बताइन हम मालिक कि है मुहारा है यार। मलकिन, ओ मलकिन, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, अंदर आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नमस्ते मलकिन। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। मलकिन, मालिक पठाई हैं हमें। हाँ, हाँ, वो तो बात होइगा है। ओहो, ऊपर बैठ जाओ, ऊपर बैठ जाओ। नाही मलकिन, अब आपके बराबर हम बैठ अरे नहीं, ऐसन कौनो बात नहीं, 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 मलकिन, नहीं, नहीं, नहीं। अब हम ठीक है मलकिन। ओहो, ऐसन कौनो बात नहीं है। आप इंसान हो, हम इंसान हो, ऐसन कौनो बात नहीं। बैठो, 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 आप बैठो। हम लेव मलकिन, कहा से तो नहीं माना थे तो बैठ। बहुत अच्छे से पहुँच गयो रहो। हाँ मलकिन, बहुत बढ़िया पहुँच गया। कौनो परेशानी? कौनो परेशानी बस अभी बात होत रहा, बस यही अभी बात होत रहा मालिक से। हाँ, तो मालिक से कहना कि कहिना निकले, तो हम कहे, हाँ, निकल चुके रहे। हाँ, नहीं तो वो बोलत रहे कि पहुँच गए होंगे, तो हम कहे, नहीं, अभी तो नहीं पहुँचे। गाड़ी घोड़ा के मामला रहा मलकिन, तो कहाँ से कहाँ हाँ, हाँ, वो तो है, जैसे मतलब इतनी दूर से आए हो तो अब वो गाड़ी घोड़ा के प्रॉब्लम तो हो ही जात है रास्ता में, हम परेशानी हो जात है। तो बोलत रहे मालिक, अभी यही बात होत रहा आप के कि कहत रहे कि आदमी घरे पहुँचा कि नाहीं पहुँचा, पहुँचत है तो हम कहेन, हाँ, ठीक है, पहुँचिए तो हम तुरंत बताए ठीक है मलकिन, तो बताई दिहो मालिक से। हाँ, हाँ, हम बताई दी हम पहुँच गए हैं। हाँ, हाँ, उन्हों के जीव लाग होई, बताई दी। मलकिन, काम वाम बताओ तो करी हम। ओहो, अरे फिर काम तो करही क है, लेकिन थोड़ा बातचीत हो जाए, ओकरे बाद अतना थक गयो है, उतनी दूर से आयो, उतना बड़ा बैग पीठे पे लादे हो। अरे वो तो मलकिन है ही है, दूर से आओ। थक तो जाए पड़त है। एक काम करो, हाँ, आप मलकिन, बताओ। हाथ मुँह धुल लियो। जी मलकिन। कुछ आराम कर लो थोड़ा सा, ओकरे बाद में तो काम तो कामे है, सारा दिन काम करे। वो तो है ही है मलकिन। हाँ, काम बहुत रहत है, काम से परेशान होइ जाइत है, यही लिए मालिक हमरे आपका भेजिन ही। ठीक है मलकिन। हाथ बटाओ। तो जस कहो तस करी हम। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, सुनो, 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 ई बताओ, आप अपन शुभ नाम एक बार बताई दो। हमार कि जैसे हम बुलाई तो कम से कम का नाम लेके बुलाई? राजा। तू मलकिन हंसत हो। काहे गड़बड़ है मलकिन, नमवा हमार? राजा? हाँ मलकिन। ओहो। शुभ नाम हमार राजा है मलकिन। अच्छा, प्यार से हमें सब लोग राजा कहा। चलो, चलो, कोई बात नहीं, कोई बात नहीं है। काहे से जब महतारी रख दीन, हाँ, आपके राजा पड़ गया, कोई रानी होइ जात है, तो हुआ के कोनो बात नहीं है, चलो, कोई बात नहीं है। ठीक है, मलकिन। माँ बाप जौन नाम रख दे, वही अच्छा है। हाँ, मलकिन, अब का कह सकत चलो, चलो, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। यही नाम से हम ठीक, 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 बहुत अच्छा नाम है आपका, बहुत सुंदर नाम है। ठीक है, मलकिन। ठीक, ठीक, कोई बात नहीं है। ठीक है, मलकिन। थोड़ा हंसी आएगा राजा सुन के बस। ये चलो, मलकिन, हंसी मजाक हमें बुलावे परी आपका राजा, राजा, तो वही थोड़ा हंसी आएगा और कोनो बात नहीं। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, मलकिन, चली, तनी गोड़ हाथ ठीक, ठीक, तो हाँ, हाँ, तुम जाओ, हम थोड़ा मालिक से बताई दी। ठीक है। हाँ, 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 पहुँच गए, पहुँच गए। खैर, स्वभाव तो बहुत अच्छा है, लेकिन नाम बड़ा प्यारा है। हंसी ना आवे करते हैं, बिल्कुल गला सूख गया हंसत हंसत। राजा, राजा, हाँ, आप जान तो पहले से जान गया। अच्छा, आपका पहले बातचीत होइ गया कि राजा नाम है। चलो ठीक, कोई बात नहीं है। वही बहुत हंसन तो, मतलब, हमार मुँह ताकत है, कहते कि मलकिन आप हंसत बहुत ही हो। तो हम कहेन, हाँ, तो आपके नाम सुन के, ठीक, ठीक, काम करो, ठीक, ठीक, काम कराओ, ठीक, ठीक, ठीक। मलकिन, आराम आराम किहन, रिलैक्स होइ गएन खूब बढ़िया से। ठीक, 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 बहुत आप बताओ, जौन कह डारी हम। अच्छा, हाँ, अरे वाह, बताओ। तो थोड़ा थोड़ा अंग्रेजी भी आवत है तो का? अरे मलकिन, अब का बताई अब। अरे, हम लोग पढ़ाई मजबूरी है कि नौकरी करे के अरे, हम तो राजा आपसे का बताई, हम तो पढ़े लिखे नहीं हम। अरे मलकिन, पढ़े लिखे तो हमसे देहाती में बोला करो भैया, काहे से हम पढ़े लिखे हम नहीं तो अभी रिलैक्स पिलैक्स हम समझ ना पाइबे, तनी थोड़ा ऐसे कहा करो देहाती में। नहीं, नहीं मलकिन, हम खाए पिए आराम के हम खूब बढ़िया से। ठीक, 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 ठीक। अब बताओ काम। हाँ, तो ऐसन है कि आज कई दिन से हम बहुत थक जात रहन घर में काम करत करत, तो दुआरा उआरा उसियार हमरे बहुत है। हाँ, हाँ। तो झाड़ू उठाओ, झाड़ू रखा है, हाँ। और जाओ का खूब अच्छे से थोड़ा एकदम बाहर बाहर के साफ कर दो। ठीक है मलकिन, जाइए। हाँ। मलकिन, हम सब कै आयन। अरे वाह। झाड़ू, पोछा, बर्तन, भाड़ा, सब जितना रहा, सब काम कै आयन। अरे वाह राजा, तो बड़े काम के आदमी हो। तो मलकिन, तू उन्हें वैसे देखा थी मैं, सब काम निपटाए आयन फटाफट। बहुत होशियार हो राजा। हाँ। चलो वाह, बहुत अच्छे आदमी हो। लागत ही चाहे जौन होए। अरे वाह, बहुत गजब लागत ही मलकिन यहाँ रे। का बात है राजा? कुछ नहीं मलकिन। अच्छा। हाँ, मलकिन, कितना दिन होइगा मालिक ना आया है? ऐसन बात अब का बताई हम तुमसे राजा। का है मलकिन? ना बतावे लायक है? अभी तो जल्दी गए हैं। 2 साल होइगा। मलकिन, ये तेना कैसे करत है? बिना मालिक कर। 2 साल में तू इतना तेज छटक उठ्यो है तो हंस गयो? बाप। अरे, 5-5 साल ना आवत है मालिक। वहाँ बहुत बड़ा, मतलब, काम अपने जिम्मे पे यहाँ कंपनी खोलाए हैं। ये फाइबर के, अच्छा। सुने हो फाइबर काम? हाँ, हाँ, मलकिन। जी, पल्ला दरवाजा सब बनत है फाइबर के। तो वही में यहाँ, मतलब, उनके, तू तो हियाँ हमार काम करे कती खाली मात्र एक आदमी आयो है। उनके 20-20 आदमी नीचे हैं, 25-25 आदमी उनके नीचे हैं। हाँ, मलकिन तो है। वही फाइबर के काम, मतलब, करावत हैं। तो मलकिन तो ऐसन है राजा कि उनका इतना फुर्सत ना है, अगर हुआँ से वह चले आई हैं तो उनके काम रुक जाई। तो हमसे ऐसे का मतलब है? नाही मलकिन, जैसे वह हमें देखो, हमें का कमी है? जैसे हमें मलकिन आपके हमें। फिर अगर पैसा हुआँ से हम अगर 10 मांगी तो 10,000 मांगी तो 20,000 मांगी तो 50,000 मांगी ना तो कही मलकिन। तो मतलब वो हमें रुपया हमेशा पाते रहा मलकिन, एक बात कही? तुरंत सुना जाए राजा, तो तुरंत भेजत है पैसा हमरे मुंह पर, तुरंत पैसा मारते। जैसे हम पैसा उनसे फोन उठे घुमाई, पट से बताई, अगर थोड़ा सा हमरे मजबूरी, तो मतलब सब बहुत काम रहत है ना, कंपनी देखत रहत है। एक बात तो कही, कहो बुरा तो मनिहो। हाँ राजा, बोलो। नाही मलकिन, बुरा मनिहो, आप रिसियाई हो हम्मे जरूर। ना, ऐसा कोनो बात नहीं है। कही बोलो राजा, बोलो। मलकिन रिसियाए न जाए तो। मेरा तो घर पर। ऐसा सच्चा इंसान, ऐसा सच्चा नौकर तो कहीं देखबे नहीं कियन कि कोई बात पूछत सकत है। बोलो राजा, बोलो। मलकिन। बोलो। बुरा तो न मनिहो। ये कोनो बुरा माने वाली जबान है मलकिन। अब नहीं, नहीं, गरीब अमीर सब एक जैसन, ऐसन कोनो बात नहीं है। अन्न तो तुमो खात हो, अन्न हमहू खाइत ना, ऐसन कोनो बात नहीं है। मलकिन, हमें लागत है मालिक कहूँ सेट है। ऐसन बात नहीं है। उनके पास वहाँ काम बहुत है, हम मालिक बहुत देखे हैं मलकिन हमारे। नहीं, नहीं, ऐसन कोनो बात नहीं है। नहीं, मतलब 10 दिन अरे राजा, ऐसन बात कोनो नहीं है। तहार दिन कैसे करत है मलकिन? खाना पानी मिलता है। अरे खाना पानी पर हैया, खाना पानी पे है। अरे राजा, और का चाहिए हमें? नाही मलकिन, ये ना कहो। बहुत पागल इंसान है हमार नौकर। ये काम करो मलकिन। बोलो राजा। कसम से नीक बहुत लागत है मलकिन। अरे राजा। मालिक कसके रह पावत हैं। हम यहाँ ऐसन कोई बात नहीं है। जब से देखे ना मलकिन ना, तो से दिला में है बिल्कुल ऊ हैगा है। तोहरे? हाँ, मलकिन आपके यहाँ। ये कैसे राजा? एक काम करो मलकिन, हैं? ना हो तो हमहू तो शादी कर ली मलकिन। मलकिन सही, मालिक का छोड़ो, अपने रास्ता जाए। पत्तल चाटे वाला इंसान। अरे मलकिन। हमार जूठ धोवत हो, हमरे ऊपर वार करत हो। अरे मलकिन, नहीं मलकिन। हाँ। मलकिन सही बात कहित हम कि हमार तोहार बहुत जमी। वो झापड़ मारब कि बल्ल से आँख निकल आई। अच्छा मलकिन, गलती हो गई। बदतमीज, नाली कीड़ा। अच्छा मलकिन, गलती होई, अब ना कहबे। मलकिन, अब ना कहबे। अब ना कहब मलकिन, माफ कर दो हमें। कुछ नहीं, माफ हमें बिल्कुल नहीं करना है। नहीं मलकिन, तो एक काम करो, अपन पूरा कपड़ा समेटो, बैग में भरो, चुपचाप भगो। नहीं मलकिन, हमार बाल बच्चा यही लिए मालिक से कहना, यही लिए मालिक से कहना कि बहुत अच्छे से नाप तौल के, जोख तौल के तब तू रखो। नहीं मलकिन, हाँ। गलती होइगा हमसे मलकिन, हम ना करबै हमें। नालायक, बदतमीज, मलकिन। बदचलन। बैग उठा, बैग उठा, बैग उठा अपन। बैग उठा, बैग उठा, बैग उठा। उठ, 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 बैग उठा। बैग उठा, चल, भाग, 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 भाग। पत्तल चाटे वाले आदमी, ऐसन ऐसन आदमी पड़े हैं।